अरे, आज बोहनी बट्टा होए कुछ कि नाहीं? नाहीं गुरु, टेंशन मत ला, अइहीं। अइहीं? हाँ, अइहीं। चली, तब से पत्तरवा उत्तरवा बाँचत रही। हाँ, देखत रहा तनिके। तोरो कौनो कष्ट पानी होत बताए हमें। हमहू वही देखत है। देखत है? मंगल भवन अमंगल हारी, द्रबहु सुदशरथ अजर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम। का चेला? हाँ गुरु। अरे मंतरई पढ़ाए कि औरो कुछ होए? देखा, अइहीं वहीं ना एक पोथी पत्रवा में देखा। थोड़े लिखा रहत है कि अइहीं, न अइहीं, का करिहीं। आवत होइहीं जरूर, चेलवा ते घबड़े जिन। हाँ, तोरो बोहनी कराऊ। बोले शंकर भगवान, हाथ जोड़ तोहसे विनती करत हई, हमार यहदाएँ बियाह कराए दे मालिक। तोहे हम मन्नत इतना माने भोलेनाथ, जल चढ़ावत हई, जवन तू कहबे हम तवन देब, लेकिन यहदाएँ हमार बियाह कराए दे भोलेनाथ शंकर जी, बा तोहरे सहारा। जय भोले शंकर जी, पार करा नैया मालिक। जय भोलेनाथ। अरे यार, वह पंडित जी तो देखाई गए, शंकर जी से मन्नत माने, चली पंडित जी के लगे हैं, पहले हाथ देखाई के जाए। पालागी पंडित जी। अरे मस्त रहा, मस्त रहा। केहर से आवत है? तोहरन लगे आए पंडित जी। बतावा। पंडित जी हमर हाथ देखी, काहे न होता बियाह जी। 15 से 16, 17 से 18, 18 से हो गइनी 19 साल। नहीं, कही 19 साल, 20 साल जौन बाटे, ही का गाना गौनी गावत है तैं? पंडित जी, बियाह नाहीं होत, अगुआ आवत हैं, देख के चला जात हैं। शंकर जी की मन्नत माने हैं पंडित जी, हम यहाँ बम्बा हाथ गोड़ धोए, हम के महाराज के दिखाई दे, बताए दे। अरे ते आवे चाहे डायरेक्ट कहे चाहे पंडित जी, समस्या बा हमरे पास। ये हमें गाना और ई भजन का सुनावत है ते? पंडित जी, हमार हाथ देखा, हमार बियाह कराई दे। हमार बियाह नाहीं होत, हम बहुत परेशान है पंडित जी। दे। रेखा तो तोहार बहुत नगद बाटे। बस पंडित जी बस, वही समय बियाहवे करे के बा। ए, ससुर नहीं ते, हम ओकर बात करत ही रे। पंडित जी सोचे रेखा के बात करत है, रेखा के। रेखा से, जीवन रेखा के बात करत है, जौन तोरे हथवा में लिखी बे। अच्छा, हम सोचे रेखा के बतावत है, रेखा, रेखा। लंठई वाला भाषा बोलत है जौन बे। रेखा तोहार बहुत सही बा। अच्छा। चंद्रमा से जौन रेखा सूर्य के तरफ गई बा, हाँ पंडित जी। ओहमे बहुत चमक बा। चमक? हाँ। तबे पंडित जी हम निकलित कहूँ दोपहरे परे तो बहुत हमरे घाम लागत है। एक पड़ाका मारा तबहीं तोहार दिमाग होइ जाए ठंडा। पंडित जी कहे चमक बा ने? अरे मतलब तोहार भविष्य जौन बा चमकदार बाटे है। अच्छा, किस्मत? हाँ। अच्छा पंडित। ऐसा बा चेला। हाँ पंडित जी। तोहरे जीवन में खुशी अब आवे वाली बा। बस पंडित जी बस, खुशी से हम करब। ससुर नहीं तो खुशी से करिहीं। पंडित जी कहत हो खुशी आवे वाली बा। अरे खुशी के मतलब तोहरे जीवन प्रसन्नता आवे वाली बा। तनी दिमाग लगावा करा। तू तो ऐसन चेला मिल गया कि हमार दिमाग खाई न हुए। पंडित जी बस हमार बियाहे नशा चढ़ा, बोले रेखा कहे, रेखा के बारे में तू बताई ले गया भविष्यवाणी। अब अरे खुशी भाई, आई। तोहरे जीवन के हम बारे में बतावत है तो कुछ पहिले सुनबे बतिया हमार के, तू अपने जौन बाटे धुने है, तू दोनों हाथ देखा, दोनों हाथ। नहीं, उ लड़की वाला हाथ है। अच्छा पंडित जी। हाँ, बायाँ हाथ लड़की को। जाने? हाँ पंडित जी। अब तोहरे जीवन में जौन बा खुशी यहाँ बरे आवे वाली बा। हाँ। कि तोहार जौन भाग्य रेखा बा, हाँ। उ खुले। खुले? हाँ। खोल दे पंडित जी फिर। अरे हम ना खोल, भगवान जवन लिख के देत नी, हाँ। उहइ होत है। अपने मन से कुछ यहाँ धरती पे होबे नहीं करते। हमरे लिए तू ही भगवान है पंडित जी। अरे, बियाह तोहार तीन ठी देखावत बे ना। तीन बियाह? अरे गिरा जिन, बैठा। तीन बियाह कैसे पंडित जी? एक कट कराई देना, मैं तीन ठी का करब हम? करा, होए तो एक ही बियाह बा। हाँ। लेकिन पचड़ा में तीन जगह फंसबे तू। पंडित जी, हमें एके साफ साफ बताओ, मैं घुमावा जिन। घुमावे के मतलब ई बा कि तोहार बियाह होए से पहिले एक आध दुई जगह सेटिंग बा। अभी तू हमसे छुपावत है, यह बरे हम तोहे खोल के कहि देत ही। यही बरे तू है परेशान। ई बात जिन का ओपन करा पंडित जी। तब अबला तो मार तउआन रहे, जौन बात है अकुलान रहे, अब कब है? पंडित जी। सही बात है कि ना, ई पहले बताओ, हाँ या ना? हाँ, हाँ, सही है। जाना चेला? हाँ। अब जौन बा, तोहार योग बने शादी के। पंडित जी, बनाई देत फिर। योग बने, लेकिन उ जवन दुइ ठे हईन, हाँ। अब ओहमे से तो मान के चला, एक ही तीसरा बियाह तो मतलब जौन बाटे तोहरे माई बाबू के मर्जी से होत बे। हाँ। और दुइ ठे तू अपना सेट किहे है। हाँ पंडित जी। लेकिन होए एक ही ठी। हाँ। लेकिन हमार बात मनबे, हाँ। तबई होए। मानब पंडित जी, मानब। अब पता चली ओहर से हम दबाव लगावे लागेन, तब तोहूँ लगबे बहके तब। नाहीं पंडित, तोहरे बात मानब। हाँ, तीन तिगाड़े काम बिगाड़े। काम बिगाड़े। हाँ, ये हमरे तीन चक्कर मत पड़ा। अब हम चलत ही देखब पतरा उतरा। हाँ। अब तोहार साइत सुदिन देखी, तब हम तोहें समझ के बताई। ठीक पंडित जी, देखा। राहु। पंडित जी। का बा चेलवा? एसी तनी ज्यादा ही ले है चाप के। दोपहरे से भाई इतनी बेला भेटान है। तै चेलवा, ग्राहक। तै रच्चौ जिन घबड़े चेलवा। लहाउब त हम ने। हाँ, तनी देखा एकर। लहाई दे एकर। एकर लहाई दे। बियाहवा ने? हाँ। बस तै घबड़े जिन चेलवा, एकर हम कुल व्यवस्था करते ही। और पैसो तनी चाप के ली है। बस, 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 बस। यही बरे तोका रखे है हम। हाँ, तै रच्चौ घबड़े जिन, एकर कुल व्यवस्था हम कई देते ही। का कहत हन पंडित जी? अरे कुछ नाहीं, कहत हन कि जे पतरवा ठीक से देख ले। अच्छा, अच्छा। जानत है कि जे केहू काज बढ़िया करावे में थोड़ा दान दक्षिणा लागत है ना। हाँ, तो पंडित हम देब, हम देब पंडित जी। अब मनई रखे है, मान लो चेला चपाड़ी हैं, जौन बाटे है आगे चल के। पंडित जी, हमार पतरा देखा तू जल्दी, हमारी डेट बतावा। हाँ, बस अकता जिन। पंडित बतावा जल्दी हमें। इतना मेहरारू बरे सारे पगलान रहत हैं, पंडितो जी के दिमाग खराब खाई देते हैं। सूर्य के रेखा उत्तर की ओर जाता है। विवाह के तीन योग बनता, लेकिन एकर बियाह होए जौन एकरे माइन बाबू की मर्जी से। और अगर ई चक्कर न छोड़े तो एकर काम खराब होइ जाए। अच्छा। राहु, शुक्र, शनि, शनि से शुक्र तरफ आए तब जाके चंद्रमा के योग बनता। चेलवा। हाँ पंडित जी। तोर योग बनत है 2024 में और मार्च के महीना फगुनहटे में। बहुत बढ़िया पंडित जी। लेकिन ओमे एक शर्त बा। हाँ। ओका माने के पड़े। माना पंडित जी। शर्त ई बा कि जवन तोहार जवन बाटे है प्राइवेट हैं। हाँ पंडित जी। ओहन से कौनो मतलब नाय रखे के बा, तब योग बने। हम आज नंबर ब्लॉक कर देब, न बात करब, लेकिन पंडित जी, हमें एक चीज और बताई दे, मैं पूछत है। हाँ, पूछा। जहाँ हमार माई बाप बियाह करही अपने मर्जी से, हाँ। हुआँ सढ़ुआइन रही कि नाय? महा लंठई है का तू? पंडित जी, जैसे मान लो मेहरारू हियाँ रहे, ससुरारी जाब तो केहू दे ओए कि नाय, मैं खियाए पियाए केहू? अब जहाँ देखही महतारी बाप, उहीं योग बनत तोहार। अब वहाँ सढ़ुआइन रही कि ना रही, ई पंडित जी ना जनतेन। और नहीं केहू बतावे, यस कहूँ बोला जी नहीं, बहुत मरबो करही। ई ध्यान रखे रहे। नहीं पंडित जी, हम सोचे का सढ़ुआइन रहते हैं तो। बहुत सढ़ुआइन के चक्कर में पड़ा है, बारह तो ऐसे कनपटवा लाल हो जाए। अब जिन मारा। मारा, मारा गुरुजी का मारा। चल अच्छा, हम बियाह कराए बस। पहले सुन। हाँ। जवन चीज कही देता है, ओका गांठ बांध ले। हाँ पंडित। हाँ। तय जवन बाटे है, एक बेलपत्र होत है, तीन पत्तवा वाला। हाँ पंडित जी। तीन पत्त वाला होत है बेलपत्र। हाँ, जानत है। उ बेलपत्र ले लिहे। हाँ। रच के गुड़ ले लिहे। लवांग जानस लवांग? हाँ, लवांग। हाँ, लवांग ले लिहे। अउ हर सोमवार के पाँच सोमवार करे के बा। पाँच सोमवार जौन बाटे है, जौन शिव के तालाब बा। हाँ। उही तालाब जौन शंकर जी हैं, बहुत पुरान हैं। हम उन्हें पूजबे करीत है। हाँ, तो पाँच सोमवार जाए के उनसे मन्नत मांगे और चढ़ाए, और तोहार जौन 2024 में फगुनाटे में योग बनत है, और उही योग पे तोहार शादी होए। जा मस्त रहा, और द हमें कुछ दक्षिणा, और अपन काम तोहार एकदम ठीक हो जाए। अब कहूँ तू भटका जिन। नहीं पंडित जी, नहीं। हाँ, जा, मस्त रहा। कितना दे दक्षिणवा? अरे, चलवा बताई दे। 1000 कम से कम। पंडित जी, कुछ कम दे दे। अरे, 1011 दे दे, जा। इतना बड़ा काम कर दिए है, अब इनमें जौन बाटे, कहूँ कुछ कंसेशन कहीं ना जाते, तो तू रहे, जौन कह दिए ना, 5000 नीचे लेट ना। पंडित जी, 11 रुपये मत ले। ले, यहाँ चिंता खाए पंडित जी हमार। धन्य हो लक्ष्मी। होइ जाए पंडित जी ने? ना होए तो पंडित जी के माथा फोड़ दिहे, जा। पालागी पंडित जी। एकदम मस्त रहा। जा चेला, एकदम फिट रहबे तू, कौनो टेंशन जिन ले, चेलवा पैसा रख। हाँ। गुरु। हाँ। ऐसे आई जाते हैं, दुइ चार ठे तो होइ जात है काम। तब? संझवा भरे में। ये अच्छा, काहे बरे इतना चोलिया बस लगाए के, कंठी माला लगाए के यहाँ बैठा है ये, हाँ? प्रभु के माला, राम राम राम, सीता राम, ये सब करत है, यही बरे करत है ना? चल ठीक बाटे, हे रख, काम हो गया। तेरे सर की कसम, ना शराबी थे हम, तेरी बातों ने हमको शराबी किया। तेरे सर की कसम, पंडित जी, पालागी। ना शराबी थे हम। हट, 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 लम्बा, लम्बा बैठ, लम्बा बैठ। का पंडित जी? शराबी। का ते लेके टहरत है, राम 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 राम? अरे, एकर छोड़ा। अरे, धर्म भ्रष्ट कइ दिया तू ससुर, जौन बाटे, बहाओ का पहले लगे तू पहले हमार जौन बियाह करा दिया, ओका छुट्टी छुट्टा करावा। अरे बियाह कराए दिए, छुट्टी छुट्टा कराए दिए, तो ई कवन आदत लग घूमबा? तब तोहार बियाह शादी और तोहार मेहरारू रहे तोहरे लगे, जौने पोजीशन पे तू है। तू जब से हमार बियाह कराए दिया, तब से हम जौन बा दारू पिए लागे। अच्छा। तू हमार बियाह छोड़वाए दे, हम दारू छोड़ देब। पहले तई बोतल बहाव, तब हम बताई। हम बोतल न बहाउब। बोतल न बहाउबे, तो तू ऐसे जौन बाटे है, मारव जाबे, लहान पे मेहरारू दुई लात मारे। तू हमार मेहरारू छुट्टी छुट्टा कराए दे, बस। पहले तई बोतल बहाव, तब साधारण से बात करबे, तो करब, नहीं तो ना करब। नहीं, जब से बियाह कराए, तब से हम जौन बा दारू के सहारा ले लगे। जब ई सहारा जब तक तोहरे पास रहे, तब तक तोहे मेहरारू मारे और छुट्टी छुट्टा तोहार ना होए। एका छोड़बे, तबे जाए के तो तू हमसे बात किहे, ओकरे पहले कुछ बात मत करे। इतना बढ़िया बियाह मतलब कि कुल झगड़ा के जड़ ई दारू है। और जौनी दिन दारू तू छोड़ देबे, उही दिन तोहार सारी प्रॉब्लम सॉल्व होइ जाए। तो आप चाहते हैं कि हम दारू छोड़ देई? हाँ, छोड़ दे। ले पंडित जी, आज से दारू छोड़ दे यार। हाँ, छोड़ दे। अब जा, जौन बा साधारण से लड़किया बच्चा में रहा, घरे परिवार में रहा, अगर कौनो शिकायत आ जाए तब पंडित जी के माथा फोड़ दिए, समझे? ई चंदन में इतनी बड़ी ताकत होत है, जौन हम कराए दिए है ना, आज तक के हमरे लगे शिकायत लइके ना आया। एक पहला इंसान जौन आए है, जौन उहो हमरे लगे दारू लइके चला है, इतनी बड़ी तोहार हिम्मत। दूसर के होत तो लाते लाते मारित यहाँ से। दारू छोड़ दिए, कुल खत्म हो जाए। कुल खत्म हो जाए, हम कहत ही ना, पंडित जी की जबान है। जा तू पंडित जी। हाँ, जा। हाँ, मस्त रहा, लेकिन जौन हम कहत ही, एका छोड़ दिए, तब हमसे आया मिले। हाँ, जा। लगता है, जौन बाटे है, लागत है, 50 साल के पीछे, देख, देख, देख,